अरे राम रे, देखा कैसे सरवा को कुल पेड़ पौधा होइ गया है एकदम। बुढ़ऊ, तोहार नियत सही नाहीं लागत। ई तू हमके कहाँ लेके आई है जंगले संगले में? फिर चालू होइ गई। काउ नियत सही ना लागत रे हमार? तो तू यहाँ का करे बदे लेके आई है हमके, बतावा? आई है ना, यहाँ का कहिया था बियाह करे। समझो? तबई हम कहत रहे कि तोहार नियत सही नाहीं बाटे, हमके जाए दे, हमरे घरे। अरे, पगलाई है का? ई है कुल निरावे गोड़े बिना लिया है। पागल कतौ के। ई बतावा, जब निरावे गोड़े लिया है तो खुरपी काहे के नाहीं लेके आई? मतलब तोहू ना लेके आई ने? हम का सपना देखत है कि हमके बताया है? हे भगवान, का बताई, हम तो तोहसे परेशान होइ गए है एकदम। अब ई का कहिए तो एक काम कर, ठीक हो गए, और दिखाई देते है, ये कुल पेड़ जवान हो गए, लिया के तई अपने से खुरपी ऐसे माटी खोद के करे पेड़ के जरी लाए, मतलब ऊ कह दी, चढ़ाई दी, ठीक ना? और चल आओ घरे पहले, चल बतावत है और दूसर काम, आओ। आओ। मतलब कितना हम समझाई नाई, कितना तोहई सबके समझाई नाई। अब यह एन्हन खाली लकड़ी खइहैं, पाती अम्मा एक्कौ ना हो ना, मतलब काट के रख दे अगर, तो तोहई सबके इतना भार पड़ जाता कि हम ओके उठाए के लियाई डाल देई ना। तो जब काट के रख ही देत है, तो उठाए के रखे में तोहार का जात है? बात तो सही है। कुछ नाहीं जात हम। एक काम करा ना, सही कहत है कि एक आध ना अपने काट काट हमरे साथे रखा करे, ठीक ना? हमार मौसी ना इतनी खलिहर नाहीं बाटे, जौन तोहरे यहाँ पहुँची रहे हमेशा, जाने? तू तो पहुँची रहा तू, हैं? वो देखा बुढ़िया का करता, वो लिया के रखे से नाहीं, हैं? हाँ, तो बूढ़ा लिया के तो धई दिहिन है, तू कहाँ रहा इतना टाइम तक? मतलब उहै और हमही काम करब, और केहू काम करे न, न? मतलब जैसे कि ना घरे के काम हम दिन भर करत रही थे, तो ये तोहरे घरे के नौकर नाहीं है हम, ठीक बा? तोहरे बेटवा के सड़ुआइन है, कौनो काम वाली बाई नाहीं पकड़ के लियाई है जो दिन भर खटावत रहे। हाँ, तो जब यहाँ 10 महीना से बैठ के खाबू तो कुल करे के होबे करे, समझू? अब हाँ 10 महीना नाहीं भवा अब आए हमके। बुढ़िया तई देखा, बुढ़िया लागत गुस्सा है, उहो चली गई। तोन्हन के नाते ना, तोन्हन से हमेशा उ ना खुश रहबे करत है। हाँ, तो तोहरे वजह से गुस्सा होई ही ना, का तो छिनरैती करे होबा, तबे गुस्सा होई ही होई। हाँ, अगर है तोहर मौसी आवत रहे, रस्तों हम छेड़ दे रहे, तबे भाग गई। अरे मौसी के पीछे तू का दिन भर पड़ा रहा है? और कहिए तोर मौसी आवत ही जो हम उनके पीछे दिन भर पड़ा रहा, आय? का करे नाम लेत रहा था हमेशा हमरे मौसी के, बतावा? अब तोहरे माई के लेबे हम। अबे साले। चल आओ घरे बतावत है, आओ। हमरे माई के लेबे, तोहार जिभियो काट लेब हम। जिभियो काट लेबी रे? हैं? नाई काट ना लेबै। तू अपने माई बहिनी के देखा करा, हमरे माई मौसी के मत देखा करा, जाना कि नाई? और तोर बहिनी का करे यहीं आई है? हैं? तोहई तब वहाँ बतावत है हम। ये पता न कहाँ गइन बेचारा, ना कहिए कि हाल जे झूर पाक कई दे। आइ गयो घूम घाम के, काम तो लौकत नाहीं तोहरा कि खा कौन काम करे के, कौन नाहीं काम करे के बा। खाली घूमत रहा इहाँ उहाँ। एक ही बात बताई ना दीदी, ई जौन तोर बुढ़वा बाटे ना, ई खाली अपने आगे पीछे घुमावे जानत है हमके बस। जब बुढ़ऊ आगे पीछे घुमावे चाहत रहन त का कर तू घूमत रहू? अरे मतलब कि हमके कहे से कि चल खेते में काम करे के बा है, त हमके चला ठीक बा, तो वहाँ खेते में लइके गा। अब हमें का पता कौन काम करे के बा, और गोभी सोभी कुल बोआ सोआ है, उहे खातिर निरावे के, न खुरपी न कुदाल, कौनो चीज नाहीं लइके गवा है। तो ले जाए चाहे तोखे ना, वो ना ले गए ता। हमके थोड़ी ना बताए रहन कि खेते में का करे जाए के बा। तो खेते में काम करे जब जाए के होत है, तो खुरपी, कुदार, फरसा ले जाए जात है। तो जैसे कि हम सपना देखत रहे। जब बताए गए ना कि हाँ, चल खेते में काम करे के बा। और हमेशा जब से आई ही, तब से जब देखा तब एक कामे करवावत रहत है, कामे करवावत रहत है। एको दिन फुर्सत नाहीं मिलते सरवा। तो कामे करे बिदा आई हो ना, और कुछ करे आई हो? अरे तो इतना ना काम करवाई दे कि दोबारा उनके घरे केहू आवे ना लौट के, और हाथ गोड़ पिराए लगत है सरवा। तब जब इतना दिन से तू आई हो, तो कुछ ना कुछ करबू तो वैसे ही रहे ना। बेकमो करे। है। लेकिन दीदी, बुढ़वा आवत रहा, देखात नाई, कहाँ चला गया? और जब देखा तब वही मौसी के, जब देखा तब वही मौसी के ऊपर चढ़ा रहा था। देखत ना रहे, हम सुनत रहे, वही तनका बड़ करिया एक छोड़ाए रही। अच्छा, ई बताओ, एक काम करत हई, जब तोहार सबके गोड़े हाथ पिरात ना, आज हम लियावत है सरसों पेराई के ना, उही के तेल ना और बुकवा, तोहार सब खूब हाथ गोड़ में मालिश करी। कौनो जरूरी नाई बाटे, तोहसे हम मालिश वालिश ना करवाइब, ठीक बा ना? बड़ा। ऐसन जना तो सही है, मालिश कर दे तोहार सबके। हाँ? एक जने के देखा, एक आध कुर्सी और ना मिला रहा, हाँ? नाही, अब बटोरत रहत ना, उ सही है, उहे बहुत ज्यादा ऊंच हो जाए नहीं ते। हाँ, तोहार का कह जात है, शरीर बहुत भारी हो गया ना, हाँ? जैसे कि लुग्गा लथरात। तो का करे, इतना वजन बढ़ा ले है आपन, हाँ? वजन देखा था, वजन देखा था। हाँ, तो अबहीं तो कमर टूटा है, भैंसी के नाई गांड लेके बैठ जाओ, जब उधर गिर जाओ, जमीनिया में, समझो? देखबा, देखबा, हाँ, देखबा। जितने सोचा ना बोला, ना बोला। आजू से घरे के मलिकाना हमार खत्म, और कुछ भी लियाई दियाई कुल खत्म। अब बता देते तो हम दोनों मिला आपन देखा। कौनो जरूरी नहीं मलिकाना, और तोहर जैसे मालिक के जरूरतो ना हो। हाँ, सही बात। कुकुरे मतिन इज्जत रहत है, कौन का मालिक कैसन के? जब कुकुर हऊ, तो का करे यहाँ हऊ, हाँ? जब जानत हऊ। तो हाँ, अपने आप तो हाँ। के कहे है, ठीक बा ना? जेकर कुकुरो के इतना इज्जत ना हो, तो के मालिक ना। हाँ, हमार ना इतना इज्जत है ना कि तोहे सबके का पता भाई। अब तू सब ना एक पैसा के लिया के देब ना, देखी कैसे खात इतना इज्जत तोहरा तुम्हार खात है ई घर में और अपने। ऊपर से नीचे तक इज्जतवा पूरा चुआ ताते। हाँ, अरे राम रे राम, घरे में के भैंसी के कहे तो बाहरे के भैंसी के बड़ा घाव लग गया है। गुस्सा लगे एक दिन ना तो दादा वाला अपने गोजी निकाल ले। और जान तू कहाँ डाला? और ज्यादा बोलबे ना, तू ही तोहरे गाड़ी में ना। ए दीदी, पूछ काहे हमेशा मौसी मौसी के ऊपर चढ़त रहत हन? कैसे तू मौसी के ऊपर चढ़ जात है? कैसे तोरे मौसी के ऊपर चढ़ा रहे रे? हाँ? बहुत बोला थी। अपने माई बहन के ऊपर चढ़ जाओ का, मौसी के ऊपर का चढ़बा? तू ढेर गरमान हो, तोहे गोजिए चाहे मुँह में डाल के ना। हाँ, तुम झड़िए तोरे मुँह में डाल दे, बता देत है। आज से मलिकाना खत्म। अब तो धन आपन देखा। हाँ, कौनो जरूरी नहीं ना। अरे बताओ, जब तक ये काम का हाथ जो करबी, तो एक कर ले चाहे ना। आई तक मेरे कहे रहा बुढ़वा, अरे बोकड़िन के डाले के पाती डाले रहे, फिर भैंसी के लेके रे कोयर चलाए रहे हैं। हाँ, तो करहिन विदाई हो, बगैर करे ना खाना मिले। हाँ, तो जैसे कि हमेशा हमेशा बोलत रहत है, ओके बदे कहत है। जब देखा तब वह माई मौसी चढ़त रहत है। हाँ, तो चढ़बे करिए ना। मतलब तू चाहत हो कि माई मौसी के ऊपर चढ़ाई ना? हाँ, तो बुढ़ऊ है, ये तो पद हो माई मौसी के जात रही हो हाँ, तो हमेशा। पद हो तो एकर मतलब चौबीसों घंटा मौसी के ऊपर चढ़त रही। एक काम कर, तै एके पूरा बटोर कर ले जाके भैंसी झुर कर, ले पकड़ झाड़ू। और तू कहाँ जात हो? हम मतलब तो देखबी कहाँ हम जाती कहाँ नहीं। हाँ, हाँ, ठीक बा, जा, कर लेबै। हरामखोर नहीं थी। कौनो जरूरी नाई बाटे सुन के इनका सबके। बतावा, कामव करथे, ऊपर से बुढ़वा के हमेशा छाती फाटत रहत है हमके देख के। अब एन पता नहीं कहाँ चली गई, हद्दे झाड़ू। कब से हम सुनत है, कब से सुनत है, खाली बोलत ना है। सुनत सुनत एकदम अत के आई है। त के कहे रहत हो कि तू मत बोला, गूंग होई गई रहू का? उठाए ना सकत हो का, बरबरात हो, भार परत हो का बटोर के उठावे में? हई झौली दे दे, हम जाथे राखी बटोरब, दे। झौली राखी वाला ना, तसला में उठाए जात। हाँ, राखी ना है, हम कोयर ना आवे जात है। ई झरना कि ना हो गए, में कब रुके, कुल झर जाए। काहे के ना रुके, कुल रुके, खाली तू दे। इतना ना रुके, आ तनी बड़ी बड़ी बिल देखाते। ई बुढ़िया के त अइसन लागत है ना, जैसे भावइ नाहीं मिलत, घमंडे जैसे चढ़ गए। एकदम भार परत है। कब से हम कब्बे से सुनत है, तब हम आए हैं लगा। का सुनत हऊ कब से तू? बूढ़ पुरनिया बार बार संझा सबेरे तापत हन, तू बटोर झार के उठाए ना सकत हऊ? हाँ, तो बूढ़ पुरनिया जैसे ताप लेत हन, वैसे उठाए के रख ना सकते न। बूढ़ पुरनिया ना उठाई है, काहे तोहरा के ना सब गरज उठाई? हो दुआरे हो, तू सब उठावा। इही के नाते हमार तो मन करत है ना कि चली जाई, का करी, अपने दीदी के नाते खाली रुकी चली रही। जा, दुकान कवन यहाँ अकाज होत हो। चली तो जाबे करब एक ना हाँ, एक दिन। तब का, चली हाँ, जा। चली तो जाबे करब। हम चली तो जा। बहस ना करे के बा, ठीक है हाँ, ना? बहस जात हमसे हई हमहू हम। से ना करे के। बुढ़ऊ कहा थी पैसवा दे दा। हम एक दाईं कहि देहे ना, अब तोहन के ना जरूरत हो, हमरे पास पैसा वैसे ना है। कौन जरूरी, जब अबही के इतना झगड़ा करे रहा, तोहन कहे हमार चल जाए, तो का करे आए है पैसा मांगे? वैसे कहि देहे ना। वैसे कहि देहे तो रहा दे, अब हमरे पैसे के तो जरूरत तोहन के ना है, तोहन जा रहा दे। जैसे कि तू ही अब हाँ चाय साय न पीबे, तू ही चाय तो, मतलब तोहू के चाय चाहत पिए बिदा। हाँ, तो चाय अब चाहत है, तो हम चाय बना लेब अपन, रह दे। तो चड्ढी तोर फाट बा। जब 72 ठे पिल्ला रखे रहत जाबा तो फाटे ना। पैसवा दे दे, चाहे तू कोई मतलब बना के तुरंत तुरंत ना, हमरे पास पैसा ना हो रहा है। बहिनी हमार पागल जानता है, दे दे, बस सही रहे, पैसो हमें दे दे। हमरे पास ना है पैसा, कह दे ना हो, जाए दे। हम तोहई खेरत रहे। का भा? आजू से हम एक्को काम न करब। हाँ, ठीक है। बैठ के गद्दी तू सब फिर तोहार नौटंकी चालू। नौटंकी का? हाँ। तोर बुढ़िया जौन बाटे चिल्लाए के गई हमरे ऊपर, हम काम नाहीं करत हई। का कहत रही? कहत रही, हम कब से सुनत हई, कब से सुनत हई, खाली बोलत ना आई। तो हम उहे कहे कि गूंग होई गई रहू, नाहीं बोलत रहू। देखो, देख ले, देख ले, ले ले नहीं पैसा, ले ले, रहे दे। हमार मोजा कहाँ हो, हम हेर लेते बस। राशन सामान लिया, खुद लेके आते। पैसवा देबू तब लइके आइब ने। पैसा पे लगे लगाए की। हमरे लगे कौन पैसा बा, कौन बिजनेस हम करत हई, हमरे लगे पैसा हाँ, तो बड़ा बहका के बुढ़ऊ से पैसा मांगत रहे तब। देखा मोजा ये अच्छा ए दीदी, कहत रहे ना, खुरपिया कहाँ बा? बुढ़ऊ कहत रहन उहे खेतवा में के काम करे के। और जाता है खेते में। के। वही हऊ महाराज जो ले ले। दा बुढ़ऊ पैसा दा, पैसा दा। हाँ, चला ठीक बाटे, निराई देत है और राखी साखी जौन फेंके के रहा, उहो फेंक देत है, ठीक बा? ले जाके राखी फेंक दे, खेते में जाके निराई दे, बाकी जौन बुढ़ऊ कपड़ा लत्ता हो एकदम चिक्कन साफ कर दे, चाय बना के तुरंत ले बुढ़ऊ दे। ठीक बा, ठीक बा। और पैसे तो हम जाए राशन सामान लेके आई। हाँ? पैसा। हाँ, लेकिन आजु के बाद अगर तुहन झगड़ा करबे ना, तो एको पैसा देबो ना। हाँ, ठीक है। बताई देत हई। एक काम कर, जो हमार जौन उही मुड़वारी तकिया हो, तकिया के नीचे पर्स हो, उही में से निकाल ले, 500 के नोट हो एक। एक्के हो कि और हो? एक्के है, 10 टका रहे का? एक आध और रखे चाहत रहा ना हमें बिदा। हाँ, तो जो पहले। हाँ, ठीक है। जो। इनकर सबके तो नौटंकी रोज चालू रहे, लेकिन कौनो बात ना हो, चला रोज घर एक झगड़ा होत रहत है। हमार मोजा कहाँ ले ले चली अब। हाँ, झुराए तो गया हो, ई वाला बहुत गंदा हो गया हो। चल थई का कहिए थी, ये पहिन लेबै।